झार ले जल्दी जल्दी, ऐसे इतना धूल उड़े लागा है ना कि जो भी आई है यहाँ गर्दा माटी से। रुक जा, रुक जा, रुक जा। तैं हमेशा घरन के काम धाम करत रहत है, हाँ? तब का करी बतावा, घरे के ना काम करी त का बहरे जावे करई? हम कहत ही घरक त हमेशा करत हू भाई। त का तू चाहता कि हम बहरे जाई खटी? अरे बहरे काम करा, जहाँ से 2-4 रुपया आवे, कुछ खर्चा पानी चले, हाँ? आहा, मतलब तू हमका बियाह कइके ना लाइया, हम तोहईं लइके आई है ना, ये वजह से हम खटब तो तू बैठ के खाबा। ले। हाँ, काउ ले? तू ही ना। हाँ। आजकल ढेर मेहरारू ढेर पैसा कमाए लागे हैं, ठीक बा? मनसेधू कुछ नाहीं करतेन, मेहरारू ढेर काम करथिन, ढेर पैसा कमाथिन। उ कैसे बताई देता हूँ? यही बिना तुहूँ कहत बाटी। तो बतावा ना, तरीका बतावा हमके, कैसे कमाई जात है? हाँ, तरीका देखा, बतावा दे। देखा, हमरे बात के बुरा जिन मानू। आजकल के जमाना में जितना मनसेधू कमाते ना, ओसे ज्यादा मेहरारू कमाई लेते। कैसे? समझत हूँ ना? कैसे? कैसे, वही बतावे चलते तोका। हाँ, बतावा। यही बिना देखा, खिसियाओ जिन, जौन बात तोका बतावे चलते, एकदम काम के बात बतावे चलते ही। देखा, खिसियाई वाली रहे तो खिसियाब जरूर। देखा, तू बात नाहीं समझत हो। हाँ, समझाई। थोड़ा रिस्की काम बा, लेकिन ई जान ला कि अगर सक्सेस भऊ, तो एकदम जान ला करोड़पति से नीचे न रहबू। का बात कह दे? हाँ। तब बताई दे तब तू हम। एकदम जान ला, बहुत बढ़िया तरीका है। बतावा। देखा, अबहीं हम बहरे कमाए जाबई, तो भाई 12-12 घंटा ड्यूटी करब, 8,000, 10,000, 15,000, 20,000 से ज्यादा पैसा ना कमाई पाओ। हाँ, ई तो बात सही है। लेकिन तू कम मेहनत कइके कम समय में बहुत ज्यादा पैसा कमाई सकत हो, करोड़पति बन सकत हो। ए, तो बतउबा कैसे कमाई सकी थे? हाँ, तो अब बतावे चलत ही। हाँ, तो बतावा। सुनो, एकदम ध्यान से सुनो, खिसियाओ जिन ना। हाँ, ठीक। देखा, बात ऐसा नहीं है कि आजकल के जौन बुढ़वन है, जौन एक बुढ़िया मर चुकी है, वो धन हो चुका है एकदम अय्याश। समझत हो बात ना? एकदम हो चुका है अय्याश। ढेर बुढ़वा तो एकदम बियाहे बिने रहत हैं परेशान। समझत हो बात ना हमार? बियाहे बिने परेशान रहत हैं। अब हमका तोहका यही काम करे के बा, तोहका ना, हमका पहले करे के बा। हम आरी बगल जितना गांव देश बा, कुल तू जाए के पहले हेरी कि जौने बुढ़वा के न लड़किया होई, न बच्चा होई, न मेहरारू होई, जहिये बुढ़वा अकेला ही रहे, ना, अकेला ही रहे, तब ओसी हम मिली। तब वो बुढ़वा अगर बियाहे गौने के बात करे, "बेटवा, हम बियाह करे चाहत ही, मेहरारू ना मिलत हिन," तब हम ओसी बात सेट करी कि भैया, हमरे नजर में एक मेहरारू बा, लेकिन इतना पैसा लागे। तब अगर मान जाता है तो ओसी पैसा ऐंठ लेब, ओकरे बाद तोहका लिया चल के ओका दिखाई देबे, ओसी बियाह कराई देबे। बियाह? वो हमार बियाह बुढ़वा के साथे? देखा, हम बियाह हुआ ना करब, तोसी तो हम बियाह करे रही ना, हम जब बुढ़वा उढ़वा के साथ बियाह ना करब अब। अरे भैया, पहिले पूरा बात ना सुनबू, चिल्लाए शुरू कर देबू। हाँ, तो बतावा ना। बतावा ना। हाँ, तो बतावा। बतावत ही। हाँ, बतावा। खाली हम बियाह करे कहत ही, और कुछ नहीं करे कहत ही। अच्छा, अच्छा। आगे बियाह बताओ। कई लेबू। हाँ। बुढ़वा रह जा अकेला ही। हाँ। 1-2 दिन के बाद बुढ़वा के सही समय देख के निपटाए देबू। बुढ़वा जाए मर। मतलब मर जाए? मर जाए। हाँ। ओकरे बाद बुढ़वा के जवन प्रॉपर्टी रहे, खेत बारी, घर दुआर, हाँ। तो केकर होए? हमार। तोहार होइ जाए, काहे से ओकर मेहरारू रहबू। हाँ। ओकरे बाद जब तोहार होइ जाए, तो भाई हमार होइ जाए। हाँ, वो तो है। बुढ़वन साइड होइ जाए। हाँ। हाँ, फिर हम तो राज करे होए। का समझू? बहुत बढ़िया काम। ऐसे अगर पाँच सात बुढ़वा के फंसाए के, मार के, ओकर घर दुआर, जगह जमीन अपने नाम कराए लेबू, करोड़पति न होइ जाबू? अरे, तू करोड़पति बात करता है, तब तो हमारा पति बन जाबे। तब फिर ही बिनत कहत ही, झूठे तो परेशान होता हूँ, हमका कमाए भेजत हूँ। तब तू हमार बात सुना। हाँ। अब तू निकला, हाँ। जानता है? हाँ। पहले पता करा कि कहाँ कहाँ बुढ़वा अकेले बाटे। हाँ, बियाह बिने काहे परेशान है, हाँ, के के परेशान है बुढ़वन में। सही कहा, तू एक काम करा। हाँ? तू अपन घर दुआर देखा, तबले हम हेर के आवत हई, हाँ? जा तू। हाँ, हम हेर के आवत हई। हाँ, तब तक हम अपन झाड़ू पोछा मारी। हाँ। बहुत का अच्छा बताई देन हमका। बर्तन जल्दी से माज लेई आराम से, तब जाई चूल्हा सैती। सोचत ही आज संझा काव बनाई, चलत ही आज खिचड़ी डाल देबै, एकदम नंबर 1 के। और भैया, ठीक ठाक है? हमार तो ठीक है भैया, वो आपन बतावा। ठीक है हमरो, तू ते माथ धोइ लेत है। हमार कुछ करे के मन ना कहत रहा, ई बिने हम तो लगाए रहे, बतियाए रच के। कौनो दिक्कत ना है, खाना ना खाई ले, ना चली निकाली खाई ले। नाही, खाए होई ले है, ई बतावा। हाँ। के होए, हमरो बियाह हुआ करवाए देते हैं। का यार भैया, तू बुढ़ाई जाए, तोहरे जवानी चढ़ा बाटे, बियाह करवा सा। अच्छा, ई बताओ, तोसे बियाहवा के करे? अरे यार, ऐसे बतावत है यार, अब बुढ़ाई गया है, तेकरे माने बियाहवा ही न होए। अब जवानी में कैसे कोई जवानी काट ले है, अब बुढ़ाई जाए तो बुढ़ाई कटे ना। देखा भइयउ, हमार तोहार अब बियाह करे के उमर समय खतम होइ चुका बाटे। अब हमार तोहार बियाह हुए इकट्ठे ही होए, जब चलब इलाहाबाद, वहीं घाटे पे मरे के बाद, तब वहीं हमार तोहार बियाह होइ जाए इकट्ठे। फूक ताप लेही, फूक तापे के बाद राखी ले जाही, नदी में पौड़ाई देही, बस हमार तोहार बियाह खतम होही। बात तो सही कहत है। चला ठीक है, हमहू चली बर्तन उर्तन माज लेई। चला ठीक है भइयउ, लेकिन अब हमार तोहार बियाह शादी करे के उमर खतम होइ चुका बाटे। बस हमार तोहार काम इहे ही है, जब तक जियत बाटी खाना पीना बनवा खा, खटिया पर आराम सोवा, बस खाली वो राम का नाम ला बस। हमार तोहार जिंदगी हम कटे अब। चला ठीक है, तब चलते हैं ना भैया। चला ठीक भइयउ, मोच धो लिया अपन बर्तन भाई अब। ठीक, ठीक। सरवा पाँच छह गाँव घूमे, लेकिन कतौ ढंग के बुढ़वन देखाने नाय। मिलेन त ढेर, लेकिन बस यही है कि कौनो मेहरारू बा, मेहरारू से परेशान, हमही बिना बियाह करे चाहत हाँ। कौनो मान लो मेहरारू नाई है त लड़के बच्चा हाँ, बेटवा पतोह हाँ। अब हम हेरत ही जहिये बुढ़वा अकेल रहा है, जहिये मरे के बाद तुरंत प्रॉपर्टी हमरे मेहरारू के नाम जाए। हाँ, बड़ा समस्या बा। चली माज लेई तब आई बढ़िया से आपन आराम करी। ई बुढ़वा बर्तन लग जात बा, बुढ़वा बर्तन लग जात बा, एकर मतलब कि ई बुढ़वा अकेले होए। जब अकेले बा त बियाहे बिना परेशान होए। एक काम करी, बुढ़वा से चल पहिले मिली, बहकाई, एका मनाई, तैयार होइए त अपने मेहरारू बियाह तुरंत बुढ़वा से कराई देई। एक नंबर। काका जय राम। जय राम, जय राम बेटवा। केस काका टाठी लोटा तू लेके? अरे बेटवा का करी, अब चलते हैं बर्तन माजे। बर्तन माजे? हाँ। अरे केस तू बर्तन माजे, काके उके त होइहीं? अरे बेटवा केहू ना आइबे। केहू ना आइबे? लड़के बच्चा त होइहीं? केहू ना आइबे, अबे हमार बियाह होई नहीं आइबा। मतलब रड़ुआ ही है? हाँ बेटवा, रड़ुआ ही है। तब तो बड़ी परेशानी होत है काका। बहुत परेशानी होत है बेटवा, का करी बस। अरे बतावा, अब खाना बनवत होबा अपने हाथे, हाँ। अपने हाथे माजत धोवत होबा, हाँ। अपने हाथे चूल्हा सइतत होबा, सब कुछ करी। कपड़ा लत्ता अपने धोवत होबा। अब अकेले ये धोब थबई, अब मेहरारू हबई नहीं है। अरे बियाहवा काहे ना करे राजू? बियाहवा यार केहू करबे नहीं करत रहा है। करबे नहीं करत रहा? हाँ। अरे तो आप कइल ना? अब कहाँ, बुढ़ाई जाए तो और न हो बियाह। और न होए? हाँ। अरे जब करे चाहबो तो हो ही जाए। अरे बहुत जने से कहे है, हाँ। कहे हमार बियाह कराए दे, हाँ। तबो ना करवावत है। हाँ। और का को जेते उ पैसे देत रहे हैं। पैसे देत रहे? हाँ, जे बियाह कराए देते, हाँ। 1,10,000 देत। अच्छा। 1 लाख लड़की देत, जे बियाह करत, जे बियाह करावत, ओका 10,000 देत। देखा काका, जब इतना तब देत रहा है, जब जवान रहा है, हाँ। अब बुढ़ाई गया, अब कुछ बढ़ाउबे कि नाहीं पैसवा? अरे यार, अपने हिसाब बताए तू। देखा, अपने हिसाब से हम तो कहा, लड़की के मान ले 1 ही लाख दे है। हाँ। वही हमार मान ला अगर करावत है बियाहवा, तो हमका 50,000 दे दे है। तोका 1 लाख लड़की के देबे? 50,000 हमका। 50,000 तोका। कुल 1.5 लाख होइ जाए। लड़की देखा, अब एकदम जवान है। हाँ। जवान है, ठीक है, लड़की फराड उराड त ना है? ना, ना। हाँ। ये फोटो देखा पहले। एक नंबर का है। एक नंबर का ना? हाँ। लड़की यही है, ई जान ला, न फराड होय, हाँ। न यहर वहर को होय, बस थोड़ा दिक्कत की वजह से छोड़ छड़ौती होई रही है। अकेले बा, बियाह भी न, मतलब ओकरे घरे वाले परेशान हैं, हम बातचीत कराए देबे। अगर पसंद होई तो भाई बतावा, भियान लियाई के आई, तोका दिखाई दी सामने से, ओकरे बाद भियाने पैसा लेन देन कइले है, ओकरे बाद पर शादी कराए उठे। अरे, ऐसे कैसे कहते हैं? पसंद हमका एक नंबर का है। एक नंबर का है? हाँ। तब भियान आवत ही लियाई के, हाँ, भियान तुरंत पैसा दे है, तुरंत बियाह कराए दे, अपन लियाई के रहा। हाँ, ठीक है बेटवा। कौनो दिक्कत? कौनो दिक्कत ना है। फिर जाइए। तोहरी ना केहू ना बेटवा। अरे काका। बियाह कराए देबे ना, हाँ। हमार ऐसी जिंदगी डाक जाए। टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, रचो तू वहाँ जानते हैं। हाँ। 1.5 लाख रुपये के इंतजाम करके रखे है, दो ठो माला लेके खरीद ले है। बियाहवा तुरंत ही तत्काल हो जाए, जाइए ना। ठीक है, हाँ, ठीक, हम चलते हैं। चला, ठीक। जा, आज बर्तन धोए ले, भियान राजू मेहरारू बने खिया है। अरे, ठीक है, हाँ, ठीक है, चला, हाँ। ठीक है बेटवा। ठीक है। चला, बियाह हो जाए, बहुत ठीक हो जाए। चली, पहले सत्तू बताई, हमार बियाह सेट हो गया है, उन्हों कह देब, हमरे बियाह में तुहू चलाए। बर्तन पहले बाद माजब, पहले चली बताई। हमरा जिंदगी लागत है, यहीं फूले में पानी डाल के बीत जाए। इतना बड़ा घर दुआर बा। और सत्तू भैया कैसे न है? एकदम भाई, एकदम बढ़िया बाटी। केस हो? ये और काम रहा, हमार बियाह सेट हो गया है, चला आया तू। का यार भैया, बुढ़ाइ जाए, तुहूँ मजाक करते हैं। मजाक ना करते भैया, हमार कल बियाह है, चला आया तू। बियाह है? हाँ। ए राजू, तोसी या उम्र के बियाह करत बाटे? अरे खलौड़ा आए रहा ना, हाँ। कहत रहा तोहार बियाह कराए देबै, 50,000 ऊ ले, हाँ। 1 लाख रुपये लड़की की तरफ से, हाँ। ओका दे के आए। हे यार, मतलब तोहार बियाह सही से होए? हाँ, सेट उट हो गया है, बस तोका खुशखबरी दे के रहा है, कहे चली भैया के अपने बताए आए, यही बिना आए थे बतावे, कल बियाह है, चला आया तू। चला ठीक है। चला ठीक है, हम चलते हैं ना। चला ठीक है। जा। अरे सरवा, बुढ़ाई दे एकर बियाह होत बाटे। ऐसी लड़की कौन बियाहवा करत बाटे? लौडवा कौन आई सार जवन एकर लड़की ढूंढ दे देहेस। एक काम करते हैं, कल जाब एकरे बियाहे में, पहले वहाँ लौडा से मिलबै, कह दे भैयो हमरो कौन सेटिंग लगाओ। नाही सरवा, इतना बड़ा घर दुआर बा, ई सब केकरे काम में आए, न लड़के न बच्चा। कम से कम के बियाह भरे है, एक आध लड़के बच्चे होबे करे। नाही, भियान ओसी लौडा से मिले जरूर, रोज जमा जाबे। का हो? कतौ सेट उट भोग नहीं? हाँ, यहाँ, यहाँ, यहाँ बताई। बतावा। जानत हो? हाँ। पहिले तो हम पाँच छह गाँव घूमे। हाँ। बुढ़वन तो ढेर मिलेन। मतलब सेट नहीं भवा? अरे पूरा बतिया सुन लेवा करा। सुनाओ, सुनाओ। बुढ़वन ढेर मिलेन, हाँ। लेकिन काम लाए ना मिलेन। काम? फिर लास्ट में, हाँ, एक बुढ़वा मिले। अच्छा। हाँ, सब कुछ तो सेट है। हाँ। अकेले ब्याह, न लड़किया, न बच्चा, न मेहरारू, कौनो झंझट नाई बा। यही यार गड़बड़ी कइ दिए, हम खेत बारी के बारे में ना पूछ पाए। अरे कौनो बात नहीं, 10-20 साल होए ओकरे। अरे 10-20 साल तो होबे करे, का उसी कम थोड़ी तब होए। उतना कम ना आई है। हाँ, तो उतना बहुत है। हाँ। और हाँ, हाँ। 1.5 लाख रुपये मिले शादी करे से पहले। अच्छा, अच्छा, तब तो बढ़िया है। हाँ, बढ़िया तो है ही है। हाँ। अब भियाने चले के बियाह कराई, 1.5 लाख भियान मिल जाए, ओकरे बाद बियाह करे के बाद 2-3 दिन बाद टपकाए दो, पूरा जगह जमीन तोरे नामे हो जाए। हाँ, हाँ, बहुत बढ़िया है। हाँ, फिर भियान तैयार रहू, हाँ? हाँ, हाँ, हम तैयार रहबै। ठीक बा। हाँ। जा, काम धाम कर, जा। ठीक, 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 ठीक। कहो भैया। हाँ भैया। अबे तक राजू आया ना, कितना देर लागे? आवत हूँ भैया, वो आवत हूँ। ये बतावा, पैसो गिने है कि नहीं, पूरा है कि नहीं 1.5 लाख? हाँ, हाँ, पैसो गिने बाटे भैया, पैसो पूरा 1.5 लाख बाटे। चलो ठीक है। वो कहत है। हाँ। यार, हमरो जुगाड़ लगवा देता ठीक रहा, तोहर बियाह हो जात बाटे अब। हाँ, बियाह तो हो जाता है, लौंडवा जौन है ने, आवत है, ओसी बात कैले है, 1.5 लाख रुपये के इंतजाम करे रहे, बात कैले बा, कतौ यार वार होए, सेट कराए देतो है। कहत है? हाँ। यार, जब अपन बियाह कैले है, हाँ। अपने मेहरारू से पूछ रहे का सड़ुआइन रहे, सड़ुआइन से करवाई दे। चला ठीक है, पूछ लेब, होए तो करवाई दे तोरो। ठीक है यार, ना यार, तू यार बुढ़ाई दे बियाह कर ले तो बाटा सरवा हम रड़ुए रह जाब यार। चाहत ना है ना बियाह ना होई में। ना हो जा, ठीक रहे। हाँ, तो ठीक है। आई गेन, आई गेन, आई गेन। काका जयराम। जयराम, जयराम बेटवा। देखा लड़की यही है या, मतलब कि ये ठीक है, ठीक, हमका बढ़िया है। बढ़िया है ना? हाँ। फिर पैसवा? पैसवा यहाँ पर। भैया, पैसो दा। ला भैया। देख ला, पूरा है 1.5 लाख। पूरा 1.5 बा ना? हाँ। चला ठीक है। चला तब, अब शादी करवाओ ना। हाँ, शादी कर लें, कोनो दिक्कत नहीं है। चला। डाला मलवा। हाँ। जयमाल डाल दे। उन्होंने दे दो। हाँ, वो जयमाल डाल दे। अब बियाह कौन तोर से होई गयो ना? हाँ। चलो ठीक है, अपन हिसाब सबके रहा जा, ठीक बा? ठीक है। हाँ। कहते हैं? हाँ। अरे, तोसे कुछ काम रहा। अच्छा, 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 काम रहा? आवा, आवा, आवा। बतावा। कहते हैं? हाँ। हमका चिन्हत है नहीं? नहीं, चिन्हत नहीं। हम हैं सत्तू। अच्छा, अच्छा। उम्र है 76 साल। ओहो हो। अब बियाह ना भो बाटे हमरो, बियाह भो रहा, हमार मेहरारू खत्म हो गई रही। अच्छा, अच्छा। कहते हैं? हाँ। अगर कहूँ जुगाड़ होए तो हमरो बियाह कराई दे, हम 2 लाख रुपये ले जेबे। 2 लाख? हाँ। ठीक है सत्तू दादा। हाँ? देखा, इनकर तो कराई दे है। हाँ। भाई, एक लड़की नजर में रही, इनकर कराई दे है। लड़की लेकिन बहुत मस्त है। हाँ, तो टेंशन जिन ला, अइसना ही चाहे ऐसी बढ़िया। तो वो खातिर में तू टेंशन जिन ले, जानता है, हम व्यवस्था करते दो चार छह दिन में तोका बताई थे, हाँ? लेकिन थोड़ा जल्दी करा। टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, दो चार छह दिन के अंदर ही अंदर तोका बताई थे। ठीक, ठीक बा ना? ठीक है। चला ठीक है, आवा। चला फिर ठीक बा, जैसे जौन मतलब बात समझता ही बाटू सब। हाँ, हाँ। अपने हिसाब से रहू अब, हाँ? दादा कौनो प्रकार की दिक्कत ना हो पावे। दादा, हाँ। अब तो जान लो तोहार है ही है ना, अपने हिसाब से रखा जैसे तोहार मर्जी करे, हाँ? अब हमार लफड़ा खतम, चलता ही, हाँ? ठीक है बेटवा। अरे तोहरो दिक्कत ना ये है, ठीक बा? चला फिर चलता ही, हाँ? काका ठीक, जरा। ठीक। हाँ, आराम से रहू। ठीक। कहो हो। हाँ हो। अब तो तोहार बियाह होइ गया है राजू, अब तो तोहार मौज है बुढ़ाई टाइम। अब कौनो टेंशन ना है, अब खाना पीने क कौनो दिक्कत ना, जौन बर्तन माजत रहे ना, अब माजब ओजब ना, अब आराम से घरे में बैठे रहा, मेहरारू हमार है, सब कुछ करबे करे। चला ठीक है, फिर चलते हैं हम घरे। चला ठीक है भैया। ठीक, ठीक। करेजा, चला घर में। चल। अरे मोरे भाई, बुढ़वा लागत बस सोवत है। अउ हमरे वो कहे रहेन हा कि दो तीन दिन बाद बढ़िया मौका देखूं तो बुढ़वा के निपटाई दूं। अब केहू देखातउ नाही है यारी बगल, इहे मौका अच्छा है, चली बुढ़वा के निपटाइन देई।